तोरे दुआरे भिखारी आइ बा। अरे कोठवा पर से गिरली बिलार, गिरतइ मान कोरावइ लाग। जय गंगा, जय गंगा। कवन दुअरवा घबरात है? हे, ऐसे बैठे रहबा, कामो करबे, बतावा? कौन काम करी? अरे परबत काम पर आए तो ओका देखात ना कौन काम करी? तू का करती है? हम तो अंदर खाना पीना बनावत ही। तू देखे के चाहिए ना सब हाँ, कुछ। जा देखा, बहारा वहारा, दुआर उआर दुआर साफ उआर करा। बारी हम। ते और का करबे? काबू तोका नहावा, तोका कपड़ा लत्ता सब पहना। तो करे के परबे करे। पहले जा जल्दी से, बड़ा आराम फरमावत हैं बैठ के। का रे, हे, हे, हे। तोहरे समझ में ना आवत रे, हाँ? कि हमार का गोड़ जावत है पूरा, हाँ? कौन के देला है तई? बंद, बंद, बंद। हम कहा थे, तू कहा दुआर गोड़ी देस। हमार बतिया सुना, काहे तू हौना झगड़ा करत रहा था? अरे लड़के रहन खेलत रहन, देत रहा तोरे जरुआ लुक लाग भगा दे हमार के, नान गदेला के। ताई देख, पहले गोड़ देस ना पूरा दुआर। का गोड़ दे, यहाँ माटिन दे, फिर हो जाए, बैठ जाए। तोरा अच्छू दिमाग है ना। अरे तोहरे दिमाग भरा बा एकदम बढ़िया से। हमें दिमाग भरे गया है, लड़के के मार भगा दे। झाड़ू पोछा हमसे करवावा, महारानी कहीं घूमे। देख ली कैसे का फिर चली गई खेते में, घरे में। का रे हे! बैगन। चली आवा कई दिन। सुअरियन की नाई खाए खाए के ना, लेकिन तोहार शरीर बने ना, राबू राठा की नाई तू। हाँ। कहाँ चलता है? चल खेते में। देखे ना खेत बारी कैसे का है, का ना है। चली आओ तू जल्दी जल्दी। चलत ही। जैसे गोड़े में मेहावर दे है यहाँ। अब बतावा, इतनी बड़ी बड़ी घास हो गई है, कौन छेड़ी आई? रुको तो। कौन आए रे? ए? कौन छेड़ी आई रे? का रे, ए, ए, कैसी पूछेगा हिलाए हमें खेतवा में? का काका? हाँ? तो ऐसा ना, इतनी बड़ी बड़ी घास भैया के चला देते हैं। अरे, घासिए चरावत है। चुप, चुप, चुप। भाई, मार दो तमाचा। घासिए चरावत है, तो अगर दिक्कत हो तो भाई निकाल ले जाब और का। हाँ, हाँ, तुरंत, तुरंत निकाला, तुरंत निकाला। निकाल ले जाते हैं, काका। हाँ, तुरंत निकाल रही है, खड़ा जी, तुरंत जा। निकाल देते, जा, हाँ, जा, जा। जा, निकाल देते। अरे, समझ में ना आवत तोहरे, हाँ? घास के चरत है, मत के थोड़ी ना चल लेता है, इतना कंजूस। हमार घास काहे चरावत हा? कहा तई हटाए ले हा, हमरे दुबारा हो तो छेड़े न दिखाई चाहिए हमें। ना ठीक होए ना अब की बार। चली आवा जल्दी जल्दी। माई इनकर कहीं सब तोहार वैसे सब लुटवाई देबू तू। काका जय राम। जय राम, जय राम। अरे तोरे हम घरा गए रहे। काहे भैया? अरे वो फरुआ चाहत रहन। फरुआ? हाँ। अगर तू हमसे एक ही दूब मांगता, घास मांगता ना, तो हम देत। फरुआ बहुत बड़ी चीज होई अरे गई। काहे काका? नहीं यार, हम काहे दे आपन सामान? अरे दे दे। नहीं हो। 1 घंटा पहुंचा दे। दे ना। काहे दे दी यार, जा भाग घरे अपने। फरुआ मांगै आई है। ई बहुत हमरे गांव के बहुत बा, इतना कुजात मनई बा, एकरे हियां मनई गोबरो न पइहैं। गोबर अगर पाइए मनई बहुत बड़ा बागवाना होए, बतावा। ए चच्ची, कुछ दइ दे, बहुत भूखा है, कुछ खाए ना है, लड़का बच्चा बहुत भूखा है। भगवान तोहार भला करी। मालिक के नाम पे, अल्लाह के नाम पे 10 रुपया दे दे माँ। चच्ची, भगवान अल्लाह तोहार भला करा। चच्ची। ए माई, बहिनी, दीदी, कुछ खाए के दइ दे। माई, बहिनी, दीदी, कुछ खाए के दइ दे। तोरे दुआरे भिखारी आई बा। अरे कोठवा पर से गिरली बिलार, गिरतइ मान कोरावइ लाग। जय गंगा, जय गंगा। हे दीदी, कुछ दइ दे, कुछ खाए ना, लड़किया हमार दुइ भूखा है। आए दइ दे, आए कुछ दइ दे बिट्टी, ए बिट्टी, आए कुछ दइ दे। ए चाची, कुछ दइ दे भैया, ए भैया, केउ बा नाहीं घरा? भैया, भैया, कुछ खाए के दइ दे, टमाटर का करब भैया? खाए कुछ ना आया है। चला, कुछ ना त नून कतौ मांग ले, टमाटर नून खाए ले। भैया, 2-4 रुपया दइ दे भैया। पैसा ना आया है। अरे भाई, केउ बा नाहीं घर भैया। अरे राम, चली दूसर दुआर देखी भाई, चली दूसर दुआर मांग। अरे, अरे, ये कूदत है, आपन जात बिरादरी समझत है। चला कौनो जाए। चल, कौनो दिक्कत ना है। चली दूसर भैया। अब ई कवन आगे पों पों करे, देखी ते। किस भैया? भैया। हाँ। का हाल बा भैया? सब ठीक है लागत बा हमका। भैया, चंदा चाहिए। चंदा? हाँ। का रे, अब ई कवन चंदा ले आए है तैं? दुर्गा पूजा बीत गया, दीपावली बीत गई, अब चंदा केथक मांगे चला आए तैं? देबे कि न देबे? आज तक हम केहू के चंदा देबे ना, कि तोह कैसे दे देबे? चंदा चाहिए भैया। चंदा? हाँ। फिर कहा तई कि ना दे पाउब ना हम, कौन चंदा बताओ अच्छा? काहे ना देबे भैया, चंदा चाहिए। हमसे आज तक पैसा ले ना पाएस। के चंदा चाही तोका, ई खुद बताई दिया। चंदा, कवन चंदा चाही? जवन दे जात भैया। हट साले। चंदा बताओ, केतना चंदा ले आई है? ऊ जवन हमार तू चंदा चाहिए भैया। अरे, अरे, तू समझ में ना आया। अरे, कौन? कब रे? कहा थे पूछा था, तरान तुझे का मारा था? बताओ, जब बताए तब पूछब। हे भैया, हमार बतिया सुना, तोहका चंदा चाही, कौन चंदा चाही, केथक चंदा जौन चाही? भैया हमार साइकिलिया मांग मांग लइ गया, तोड़ डाला। सरवा। जात रहे दुई चक्का ले भैया, वही चंदा चाही। क्या? नहीं, नहीं, चंदा नहीं, भाग, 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 भाग। पैसा नहीं, भाग, भाग। भौजी देवाई दे। भाग, भाग, भौजी, भौजी देवाई, भाग, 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 भाग यहाँ से। आया अब लेहा तू हमार साइकिल, मारा निपोर देहा, अब जात ही हम। तो सिर्फ गाँव में हम किस पटबे ना। हमसे बड़ा भिखारी यही है, दसौ पाँच ना दे, दे दे भिखारी मनई के। भैया। हाँ भैया। जयराम भैया, कुछ खाए के दे दे भैया। जयराम भैया। 5 दिन से हमरे लगे भाई साहब, 1 रुपया ना है भाई साहब। मोर भैया, भूख बहुत जोर लाग है भैया। चंदा लेत ही सबसे, आप दे दे। वही चंदवा से भैया, कुछ दे दे खाए के। अबे बोहनी बट्टा ना भाई। और भैया। अरे ना। बड़ा निक चुक पहने है भैया का भैया। हाँ भैया। यहाँ घर को तोहरे घर आई। नहीं भैया, भैया जाता। ई घर छोड़ के और चाहे जहाँ मांग ले, मिल जाए, ये घरे घरे जिन जाए भैया। बहुत हरामखोर इंसान है। कुछ दे दे खाए। भैया, हम खुदे गरीब है भैया, हम चलता ही भैया, ई घर छोड़ दे, ओकरे बाद चाहे जहाँ जाए भैया। हऊ कहा है कि यहाँ घर कुछ न पाउबे, हऊ कहा था, का बात है, चली देखी का कहा था। ते हम पैसा ना निकलवाई ले, वो बतावा हमका मना कइ देंगी। ए भैया, ए बाबू, माई, दीदी, भैया, भैया, कुछ खाए के दे दे भैया, 10-5 रुपया, भगवान तोहार भला करिहे भैया, लंबी उमर होए तोहार। भैया, हमरे कुछ ना है भैया। भैया। देखत हा, लेंटर ना लदवाए पावत है भैया। ऐसे जिन कहा भैया, 10-5 ना है भैया, कुछ ना है। गरीब दुखिया के भला हो जाए भैया। ना भैया, कुछ ना है। बाबू हमार दे दे। हे भौजी, भौजी, कुछ देवाए दे। ना भैया, कहाँ दे दी, ना बना। भगवान तोहार जोड़ा बनाए रहा। जोड़ा की बात जिन करा भैया। गोद भर दे भाई। गोद, जब से यार तब सत्यानाश ही करे, तू कहता गोद भर दे। सत्यानाश करे ही। बोल ना फालतू। कहा थे भैया, गाना सुनाई दे। हाँ, सुना दे भैया, सुनाई दे। दिल मेरा तोड़ दिया तुमने, बुरा क्यों मानूं। भौजी, कुछ दे दे खाए ना है। बहुत निक सुनाया भैया गाना, दिल हमार गदगद हो गवा। दिल टूट ना, टूट गया रहा। अच्छा, हाँ। कैसे भाई? भैया, हाँ। कहाँ टूटा रहा? अरे, भौजी तोड़े पहले सुन, नाही भैया, हाँ। जिसे भी पर से गिर पड़ा रहा ना, गोड़वा से तो हमार दिल टूट गया रहा। ले ला। बहुत बहुत खुश है तोसी आज हम। ले, पहली बार देत ही आज केहू हम। दिवाली त्योहार रहा, गोझिया उझिया बनाए वो भौजी, दई दे। गोझा दई दे भौजी। अब जा भैया। ए भैया, अब कुछ ना, कुछ ना भैया, जौन रहा दे दिन भैया, दे। हे भैया, हाँ भाई। पहली बार तो केहू के दीन है 50 रुपया, ऐसन काम करत चला जना, फिर ले ले हो। हाँ, ले ले, बहुत कंजूस है। कितना निक मना, बहुत लागा टमाटर खाए ले। देने वाला दब भी देता, देता था पसार के। हाँ, ओकरे घर साहब देखा, बड़ा खुश है एकदम। ऐसे का हो गया? भैया जय राम। जय राम, जय राम। भैया, कुछ खाए ना है भैया, कुछ दे दो। आए, कहाँ ना खाता, ये देखा पाया हो ना भैया, बहुत निक मना है यहाँ भैया, दोनों परानी भगवान उनका जोड़ा बनाए रहे भैया। देखत हा भैया। अरे, एमा ढेर ढेर पैसा वैसा पा गया। हाँ भैया। के देहे भाई? और बाबू साहब देन भैया। जाना भैया। हाँ भैया। अगर तू जब इतना नीक पैसा मांग सकत दुआर दुआर जाए के, काहे वोट नाहीं मांग लेता अपने गाँव में? ओटवा मांगे जान, जैसे पैसवा मांगत है बिटिया। जाबे, एकरे पीछे का परा? अरे तोरे चार मनई तोरे आगे पीछे घूमी है। जाने भैया, हाँ भाई। तू ओकरे घरा गए रहा ना? हाँ भाई। आज तक जिंदगी में केउ ओकरे घरे से 1 रुपया ना निकाल पाए हैं। उनके हियाँ से? हाँ, 1 रुपया ना देते। तू पहली बार गए। 50 रुपया बाबू साहब देहन भैया यार। अरे बताओ, पहली बार गए। सबसे बड़ी बात है, पहली बार गए जौन पाइ गए। हाँ। अगर इनके बोले कितना टैलेंट है, अगर गाँव में अपने वोट मांग ले ना भैया, प्रधानी हो, जीते बैठा है। जीत के बैठा जान ला तू। सही में। सही भैया। हाँ, एकदम सही बतावत है। सही कहा था दोनों जने। एकदम, एकदम। अरे तू टेंशन जिन ले, हमहू सब तोरे साथ ही यही। तोर तो मांगे जाबे करत खर्चा करबे भाई साहब, आ जा। चर्चा करत रहा बस। हाँ। तम प्रधानी लड़ी भैया। हाँ, जरूर लड़ा। ये करे पीछे जिन परा, अब तू प्रधान बन जा। अब यहाँ दुआरे, यहाँ दुआरे जा भैया, मार मार भगावत है भैया। भाई, भिखिए मांगत है, हमसे जौन है, ओटवा मांगे। तू प्रधानी लड़ा, हमका बताया एकदम जरूर। हाँ भैया, हाँ। मिलब भैया। ठीक बा भैया, जय राम। ठीक है भैया। हम दोनों मिली सही कहत हैं, कई दिन हम मांग के खाबई, काहे न हम आपन तकदीर अजमाई, के जान झुल्लुर भिखारी से झुल्लुर प्रधान हो जाई, प्रधान बने के बाद के जान विधायक बन जाई। तकदीर त अजमावे चाही ने। आज से सब चीज बंद, भिखारी बंद। आज से झुल्लू लड़ेंगे प्रधानी। तू मिली मिला है प्रधानी से लड़ब अब हम। चलत ही कौनो बढ़िया मनई से राय सलाह ली, तो उसी समझी। अब तो प्रधानी हम लड़बई करब। झुल्लुर भिखारी झुल्लू प्रधान, हमारा पिताजी कैसा हो, झुल्लुर प्रधान जैसा हो। जय भारत, जय वंदे मातरम। अगर हम जीत गए ना, मनई एक साइन कराए होंगे ना, तब 100 रुपया ले लेबै। ऐसे ऐसे कई साले और बड़ा आदमी बन जाब, भिखारी। लेकिन हाँ, एक बात है, कॉलोनी वोलोनी में तक आध रुपया कमाब हो। जैसे हमरे साथे मनई करत ना, भगावत हैं दुआरे, ऐसे भगाऊ हम, 10 रुपया, 10,000 दे, तो कॉलोनी पहुँच। सही कहा था, से कराइन के बा हमका।